और का हाल चाल बा? ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ठीक बा? हाँ। हमार हैंड पाइप रहा, बिगड़ गया बा। तो अभी पानी उठावा तक ना उठावा था? नाही, ना देता, का खराबी होइ गया बा? तब ओके रिबोर करावे के पड़े, जानते ही करावे के पड़े। देख लेते तो, कह देते तो ठीक रहा। चला, होइ जाए। होइए? होइ जाए। तो ओके देख ले। देख लेबै ना, कुछ खर्चा लागे। खर्चा देब ना, अरे फ्री में होत है। फ्री में तो होत है के रिबोर कराउब तो पाइप वाइप कुल नवा देबै ना। कुल नया मिल जाए? हाँ। पैसा लागे? पैसा 10,000 दे दे, का नाम है? ए प्रधान जी, जब पैसा ही दे के बा। ट्रैक्टरिये खात है, ओहन के देबै तो नवा पार हम पर पास कराई देबै। जब इतना पैसवा रहे तब ना। उ होइ जाए ना यार, उही में से पैसवा मिले तो है ना। कहाँ से मिले? रिबोरवा के पैसवा मिले। मिले? हाँ। तो ओके देख लेते हैं तो ठीक रहा चल के। हाँ? देख ले तबे न कौनो काम होए। देखबा हमार नलवा? नला दिखाए जाए यार। देख लेते हैं, हमारे पास समय ना है ना। तोहरे पास समय में, हमारे पास समय पे तोहार देखे बदी। अच्छा, हम आज के देख लेते हैं तो हम पानी आवत ना है ने। अरे तो चला हम दिखाए जाए ना यार। अरे देख लेते हैं, प्रधान जी है, अब न देखबा त के देखे? तो देख लेबे मुन्ना, ये पास कराए दे तोहार। हाँ। मुन्ना जौन है कुछ खर्चा बर्चा लागे। तो खर्चा देबी तो हम तैयार है। हाँ? तैयार है। देबे? हाँ। तब यार चला तोहार आज देख लेबे। देख लेते न तो ठीक ही रहा। हाँ? हाँ। अरे यार, अब हाँ, ये हुआ, एक जीरे जात रहे हम ना ब्लॉक पर। तो कितना समय में हुआ? लग जाए आधा घंटा, एक घंटा। अरे आधा एक घंटा लग गया, हम मनई मजदूर काम करे जाबे। हाँ। हमार देख लेते हैं तो अपन जाते हैं, हम चला जाए तो आप चला जाते हैं। कैसे खड़े खड़े देख के चला आवे। हाँ? हाँ, देख लेते हैं प्रधान जी। अरे यार, हम तो कहते रहे कि जाइत लौट आए बलकिया से। अरे, अब जाबा, अब आप ब्लॉक पे जाबा तो दिन भरे खोज जाबा, कब अउबा, कब ना अउबा। हाँ। हमहू बचियाब, हमहू सोचत रह जाइत काम ब्लॉक में। सेक्रेटरी से कहे रहे, बहुत जरूरी मिले के बा, हम जौन हुआ। हाँ। हाँ, हम कहे समय ना है ने। समय तो ना रहा है। तब जाए प्रधान जी। चल, हम आज देख लेबै। देख ले। देख लेबै, कौनो समय में आउब। हाँ। चला ठीक, तब जात है हम। हाँ? जात है। जाबा तू? हाँ। तब जा, तब तू, हम आउब कौनो समय में देख लेब घरे। हाँ। जब जे रहा हमें बताया तू। ठीक बा, तब हम जात है। हाँ। जा। राम प्रधान जी। जय राम, जय राम। और का हाल बा? ठीक बा बउआ। और ठीक सब बढ़िया बा? हाँ, ठीक बा भाई। ए, धान देखे चला आई रहे। अच्छा। हाँ। धनवा बढ़िया दिखाता तो। हाँ, धनवा ठीक बा है। ठीक बा है। हाँ। और पानी उनी भरा? हाँ, हैंड पाइपिया बोर करावे के रहा, बोर करावे के रहा। तो हो ही जाए। कब होए? हो जाए, समय देबा हमें कुछ। अच्छा। हाँ। चला तब देख ले, हैंड पाइपिया बोर कराई ले। देख ले भाई, चला मंदिले खाओ भाई, चला हो जाए। समय बताई दे हमें, हाँ? कहिया तक हो जाए? समय तो है, का बताई कि अब तू कह दे है, तब चलब ब्लॉक पर, एक जने का और रहा है क्या, उन्हों के रिबोर करावे बा। हमार फट से कराए दे, जौन कुछ खर्चा पानी लगत दे दी तुरंत ही। आ? हाँ। तो चला होए ना यार। होए। चल अच्छा। हाँ। चला तब चलत ही। कहाँ जात है? जात है? तब जा तो भाई राम, जय श्री राम। अरे प्रधान जी, हमारे हैंड पाइपिया काम होए? काम होए यार, हैंड पाइपिए तो सब जने आवत है जो। कहिया काम होए? चार दुइया हम आ चुके। हो जाए, हो जाए भैया। प्रधान जी, कुछ बतउबा, टाइम वाइम देबा? अब ठीक बा, हमसे कहे है, अब ओके समझब तब ना। कैसे समझबा आप? ब्लॉक चलब हमरे, अब हम तो गाजे ना आई कि दे दे तो है। प्रधान काहे बनाए? प्रधान बनाए तो बलकिया सोसाइटी अब जाए देबे। बलकिया बाप 4 दिन से जाते हैं। अरे यार, मिलता ही ना है सेक्रेटरी की, वो मिलता ही ना है तो कैसे का काम होई? जाके एको दिन हाँ, मिलत है ना, आवत है, इनके भागत है, वो मौका लगा बा, गाड़ी के बत्ती छुए बा है। पानी पिए के दिक्कत होता पब्लिक के, बगले मंदिर भी बा है, ध्यान दे मंदिर वंदिर पे। तो मंदिरे पे ध्यान देवाए भैया। कब बन जाए हैंड पाइपिया? चला सोसाइटी पे जाबे हम, और कह दे मंदिर के हैंड पाइप जो ना बहुत जरूरी बा। हाँ। प्रधान जी, मंदिर के हैंड पाइप जरूरी बा है, हम बार बार आप के चौथे दिन आएंगे, 4 साल से हम तुम्हें प्रधान बनाए है, कुछ सोच समझ के बनाए है ना, जब वोट लेके तब आई जब हाथ जोड़े। नहीं, नहीं। दे दे हमके। कमवा होए जाना, कमवा होई जाए, कमवा होई जाए, मगर मिले जे सेक्रेटरी से तो आ कमवा कराई देबे। हाँ, मंदिर के काम हुए, उ सब का हुए। वो हो ही जाए देखत काम। है इतना दिन से होता, चार दिन से दौड़त है, बाइक करो 100 रुपया तेल फूक के तोरे यहाँ आई थे कि चली प्रधान जी, हमार कमवा होइ जाए। नहीं, हो जाए बबुआ, काम होए, अच्छी समझे दे सेक्रेटरी से तोहार हैंड पाइप दे कौन समझेगा सेक्रेटरी से? तोहार नया गड़वउबे कि हमारी बोर हवे, मंदिर को है। तेरी बोर हवे, तोहार हो जाए, ओके तू करउबे? प्रधानी कोटा कराइबे प्रधान जी। तब उहइ कहत है ना, तो होइ दे। कहिया होए? हो जाए, चलते सेक्रेटरी से मिली, तत लगबई करे। कितना लगे? 10,000 रुपया लगे, ज्यादा नहीं। अरे प्रधान जी, तुम्हें प्रधान में हैंड पाइप दे तो 10,000 रुपया दे पूरे हमके। हाँ, देखा, सेक्रेटरिया खाए भाई। वोट लेके रहे तब ना कहबा कि एक वोट के पैसा ले ले तब हमें तू वोट दे। सेक्रेटरी खाई, हमें मत दे, तू सेक्रेटरी के दे दे। सेक्रेटरी कितना जमा करा था? कुछ बा प्रूफ? ओ भाई, 10,000 रुपया लेही, तो तोहई नया बोर देही, रिबोर। प्रधान जी, कुल तोरे जेबा में जाए, झूठ बोले सब। नहीं, नहीं, तू चल के सामने देख ले, वही चल तोहरे सामने देबे, वही उठाए, तब वही पाइप वही पे लई आया। पता बा तू कितना देबा? आजकल का प्रधान मालूम कुल दलाल हैं, ई जानत है कि नहीं? लई ले अगले दिन तुम्हें मोड़ देबे। तो भाई नलौ लई ले अगले साल। ई कौन बात हवे? तब जौन बतिया बोलत है। तोरे यहाँ 100 रुपया डेली तेल फूक के आई थे इतना दूर से, जमालापुर से। तो ताव दे के लेबे यार। ताव दे वाला काम ही करते अब। काथा लई ले अब आगे। तो जब कहा था तो कैसे देबे हम? देबे रहा तौन दे आदमी, ऐसन बोल देता है। कुछ सोच समझ के तोरे लगे आए थे कि प्रधान के लगे जाबे। हाँ, तो आई है तब ठीक बा, कायदे से ले वोट कहे तो तोहरे से देहे हम जीतब नाहीं है ना, और हमें क्यों हमारे देबा? जेल में तो जीता है जो है ना, तू कहता हमें तोरे के जीतत नाहीं है हम। नाहीं, ठीक बा, मिल जाए, तोहार रिपोर्ट करवाई देबे, होइ जाए, सेक्रेटरी से मिलाई दे हमें। देखत ही कब तक आ मिलबे सेक्रेटरी से। हाँ। महू देखी थे। हाँ। देखी कहिया हमारी बोर होए। चल अच्छा, तोहार नाला देखबे करी हम भाई। हाँ? जब देखा ऐसे ना है तो हम दरखास्त डालत चलती ज्ञानपुर चल के अब। दरखास्त कुछ न होए। हम आए तोरे पर दरखास्त हम डाला बाबा। ना, दरखास्त से हमार कुछ न उखाड़ सकबे। तू देखत रह, तुम्हारी बोर करावा। चल।